हो सुन तेरा तौबा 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 तौबा, हो सुन तेरा तौबा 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 तौबा। हे मैया झलुआ झुलाई देब जब अइबू आंगनवा, हो गैया के गोबरा से अंगना लिपौबे। हे मैया असना बिछाई देब जब अइबू आंगनवा। हो सुन तेरा तौबा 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 तौबा, तेरा तौबा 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 तौबा। का करी भैया बाबू लोगन, बढ़िया ट्रेंडिंग में गाना आवा है, ट्रेंडिंग में चलत है भैया, तो हमहू सोचा कि हमहू कुछ गाय दिए। अम्मा हो, ओ अम्मा। हो सुन तेरा तौबा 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 तौबा। आई रे मोरी मैया रे मैया, या देखो, बूढ़ा लिही मोबाइल, हो सुन तेरा तौबा तौबा देखे में जुटियानी है। इनका कुछ पता पता ही नहीं ना बूढ़ा भटंजऊ का। आई है मोटकिया गुहार लगाए है। का है रे मोटकिया चिल्लात है? अतनी बढ़िया कॉमेडी आवत रही, बढ़िया रामू कार्टून चैनल के, मारी सत्यानाश कइ दी हमारे कॉमेडिया के। तोहका बूढ़ा कुछ पता पुता नहीं है। तू यहाँ बैठ के बस मोबाइलिया देखो, मोबाइलिया। तू यहाँ बस बैठ के मोबाइलिया देखा, अपन हुस्न तेरा तौबा तौबा करत रहो, करत रहो। और हुआँ जौन कुल जमीनिया है, वो सब दूसरे हड़प लिया है। अरे मोटकिया, कौन जमीनिया हमार हड़प लिया था? भाई जौन अपन आबादी वाली जमीनिया रही, जिमे गोबर ओबर पाथा जात रहा। जाओ देखो, हूँ बबुराहो काकी लेटरिन उठवावती हैं अपन वहाँ। वो बबुराहो भतार कटनियो का तनियो का। अबहिन उ जमीन पे मुकदमा चलत है, और यहाँ बहिने सब अपन बबुराहो उठावे लागी लेटरिन। जब तू सब ऐसे घर में बैठ रहबू, कहूँ जाबे उठबे बैठबे न करबू, तो सब ही जाए के अपन पार्टी ले। आ इमा बबुराहो कोनो गलती नहीं ना। जब तू सब हुआँ झकई नहीं जात हो, तो फायदा तो उठोबे करिए मौके पे। बढ़िया उपाय है फैला रहे अपन जमीनिया। तो बा बनवाओ के है लेटरिन जिया, तो जाके देखबे नहीं करत हो। अच्छा ले, हमार मोबाइलिया बहिन किंचे चार्ज में लगाए दे, हमार कॉमेडिया खत्म नहीं भई। अब्बे जाइत हम बबराहो के खोपड़ी तोड़ी पाए। इनके भतार काटो का तनी औकात होई गई कि हमारी जमीनिया पे गई, हमारी जमीनिया पे। यही हम अपन तमकुइया धरे रहे, अब तो तमकुइयो नहीं मिलत है। सोचा रहे कि एक बीड़ा खाए ले, ओके बाद चली बबराहो से निपटे। जाती से मोटका, किंचा कलवा से कह दी, एक ठो 555 के पुड़िया वाला लाई देते। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं? यहीं बैठ के तू अपन तमाकू खा और हुसुन तेरा तौबा तौबा करे रहो, तौबा तौबा। शांति से चली जाओ हियाँ से और जाओ हुआँ देखो। हम चली थे, बस 100 नंबर फोन लगाई दी है, बबुराहो के बताई दी है। अरे, हमारे घर के मनई एको नहीं सुने वाले हैं। अब्बा एक बित्ता जमीन खरीदे जाओ तो आँखी उज्जर हो जात है। और ये जब अपन जमीन है, ऊपर जो दूसर कब्जा करत है तो इनका सबका कोनो फर्क ही नहीं पड़ता है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। सुन, तू 100 नंबर पे फोन करो, हम बुढ़ऊ के बुला के चली ते है, वहीं पहुँचबे। हेलो, हेलो, हाँ, दरोगा साहब। हेलो, हेलो, हाँ, कौन? अरे साहब, हम अनारकली बोलत होई। अच्छा, अच्छा, तो कहाँ से बोल रही हैं आप? साहब, ग्राम भिखारीपुर, चोर वाली गली, मकान नंबर 420 से बोल रही हूँ। तो फोन किस लिए किया आपने? समस्या बताइए। तो साहब, बात ये है कि हमरे अजिया बाबा ससुर पाए रहे आबादी के पट्टा, तो ऊपर एक जने कब्जा कइके हगास घर बनवावत है। साहब, हो जितना जल्दी हो सके आवा जाए और लेटरिन के निर्माण रोका जाए, काहे कि जब लेटरिन नहीं रही तो प्रधान खाई गए रही, और हम अपनी जमीन पे केहू दूसरे के लेटरिन ना बनाई दिए भाई। अच्छा ठीक है, जल्दी से आप विवाद वाली जमीन पे पहुँचिए, हम लोग आ रहे हैं। ठीक, ठीक, ठीक। पुलिस बुलाए रही भुड़ंचा भतार काटो, का कैली ना हमार पुलिस वाले, उखाड़ का ली ना हमार। काम ना कह रही, कह ली बबरा हो, काम ना कह ली। अबहीं तो चक्कर में नहीं पड़ी हो। जतनी लेटरिन बनी है, अगर यहाँ से एक ईंटा और बाढ़ा है, तो जान लियो कि तोहर हड्डी गोड्डी सब ना रह जाई। हे रे बबरा हो काकी, तो का जब हमार दादा हो रे अतनी जमीन दे दिए रहे कि तो अतने में रहो, आगे ना बढ़ो, तो तू का करे बढ़े लागी? काहे का लेटरिन उठाओ, काहे का? हे रे बिटिया, तू समझ नहीं पावत है। अरे देखत नहीं ना कि नदी के पानी सब भर गवा है, कुल कहाँ तो कहाँ हगे जाए। तो सोचा जौन आबादिया में जमीनिया परी है, अब वहीं के केसे चलत है, तब तक कि ताई लेटरिन ये बनाई ले। बताओ कहाँ हगे जाए, कहाँ हगे? तू भतार काटो, कहूँ हगे जा, हमसे का लिए दिए का? पर बात यह है कि हमारी जमीनी पे तू ना हगे हो बैठ के। कसके ना हगब, कसके ना हगब। दम होए तो हग के दिखाओ, एका और बनवाए के दिखाओ। जब तोका पता रहा कि जमीनी पे मुकदमा चलता है, तो तू का करे इनकी लेटरिन ये बनवाए ली हो? हाँ, हाँ दादी, काहे कि तू तो अभी तो अपने घर में तहखाना बनवाए हो लेटरिन के, चार चार गड़हा खोदवाए हो हगे के ताई। तो सबही नहीं चाहती हो कि हम सबही लेटरिन वेटरिन बनवाए ले। हाँ? नान भर के आओ टकला हो, तो बहुत ज्यादा ही बोलत हो। अबे उठाए के फेंकब ना तो का, बस जहाँ हो जाए के गिरी हो अबे अलग। हे मोटकऊ, हमारे गदारन का गरियाई ना, बताई दिए थे। जब बड़े बड़े बात करत है तो गदारन का टिपर टिपर बोले का मतलब बा? या देखो भतार काटी, मोटका भैंसिया ये सोई गई हैं और चार बात बोले आई हैं हियाँ। अरे हे दादी, हे दादी, तू जनती नाहीं ना, यही मोटका मोटका काकी बलाए रही पुलिसवा का फोन कइके। हे रे बबराव, सुन लियो कान खोल के, जेतना खूंटा तू भैंस गोड़ू बांधे ताई गाड़े हो ना, काल ले सब उखाड़ ले जाओ, और ना उखाड़ ले जाई हो ना, तो हम खूंटा सहित भैंस गोरू खोल दिया भाई। कहाँ लेके जाई हम अपन गोरू? यक्के तो जगह है हमका बांधे के ताई। हम तोहरे गोरुअन के ठेका नाहीं लिहे कोई, चाहे जहाँ मर्जी हुआँ लेके जा, चाहे अपन खपड़ी में धरो और चाहे कहूँ रखो। और हाँ, सबही कान खोल के सुन लिया, काल हम सबेरे ना अपन गोबर लेके आउ पाथब, और यक्को कंडी हमार गोरू अगर फोरिन तो जान लिहो, लेके लाठी मारब कि ठिकाइन जइहैं। आयु पाथियो कंडी, देखी त कैसे कंडी पाथत। तू टकला हो, बहुत बोलत हो, काब मरबे जौन डंडा फूट जाए तोहार टकलवा ही। बोले तो है टकला हो, ज्यादा भचर भचर बोले ना। यहाँ हम लगाए रहे महुआ के पेड़, पर एको महुआ के पेड़ पता नहीं लगे। इनके गदहरे यस नोच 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 महुआ के पेड़ इधर उधर यस वस कइ दिहे। बस, होए गवा, बहुत होए गवा। अब ना बोले हमरे गदहरन का। अगर कुछ ज्यादा बोल दियो तो जान लियो कि हमसे बुरा केहू होए ना बूढ़ा। अबहिन का देखे हो तो भतार काटो बबराहो। हमका तो अबहिन जनती नहीं ना हमार पावर। बताई दिए थे, अगर लेटरिन यहाँ से ज्यादा बनी या उठी या केहू हगा आवा हमा, तो जान लियो हमसे बुरा केहू होई ना। जौन मार मारब, जौन मार मारब कि घर भरन के लेटरिन निकल आई इकट्ठा। ये देखो बुढ़ंचो भतार काटो, अबहिन बुढ़ंचो तू हमका नहीं जानी। अब्बे अगर लाठी उठाई लियब ना, और जौन खदेर खदेर ऊ मार मारब, ऊ मार मारब कि भागत भागत तोहरे सबके गू निकर जाई। ये देखो भतार काटो, आई हमार गू निकारे। अपने गुहा निकारे के तो ठौर नहीं ना, हमरे जमीनी पे लेटरिन बनावत हो, हमार गू निकारे आई, भतार काटो नहीं के। अम्मा हो, हमका लागत है बबराहो काकी ऐसे ना मनही। पकड़, पकड़ बबराहो का माई, माई पकड़, पकड़ बबराहो। हे मोटकनी, मोटकी, हे मोटकी, अगर तू हमरी दादी के ऊपर हाथ उठाई तो जान लियो कि तोहार ना हाथ बचे ना मोट पेट बचे। अरे करिए, अरे टकला है, टकला है, आ, आ जल्दी आ, आ हमका छुई के देखा। हे बबराहो, देख ले अपने गदहरन का, नहीं तो अब जान लेके गड़बड़ी हो जाई।